देखा ट्रेन जाता, हाँ, हारन मारता। Hello, hello, hello. ओ, हेलो, हेलो। देख ले भैया, देख ले, ट्रेन जाता ही, घूमे वाली है उ लखनऊ जू में। आ देखा भैया, मराठी भौजी बैठ गए, ऐसे कतौ भी बैठ जाती, थक जाती ते। हेलो, नमस्कार, प्रणाम भाई लोग, हम चंदे गुरु। देखा भैया, आज आइ गया है लखनऊ की धरती पर, नवाबों का शहर। और भैया, आज पहला दिन हउए और आइ गया है चिड़ियाघर, जाना। हमरे साथे देखा सागर भाई हन और हई भाई हन, हरकेश भाई हन, जाना, ये गोरखपुर का हन और इन्हा कोरी आए है। और हर देखा पीछे मराठी भौजी, दू ठे चेंगा पोंगा हन भैया, देखा छोटा रिचार्ज। नहीं, छोटा पैकेट बड़ा धमाका। तो भैया देखा, हम सब लखनऊ में अब घूमत है चिड़ियाघर में। अब सब भैया अब देखी, पहली बार आए, मतलब लखनऊ के, मतलब लखनऊ तो हमेशा आवत जात रहे, लेकिन भाई सब घूमे के पर्पस से पहली बार आए हैं। घूमे पर्पस से आए कि वीडियो बनावे आए, ऑडियंस के हंसावे खातिर? हाँ? तू वीडियो बनावे आया है कि ताकि ऑडियंस कुछ नया नया देखे? अरे, इतना सच ना है बोले की। अरे, हम सच बोली थे। जाना भैया, अब देखा यार, देख ले, हिरन उरन सब दिखाता यार, जाना। तो आवा, आप सबके बना रहा वीडियो में ना, आप सबके बहुत दिखावा जाए, जौन चीज आगे मिला है। मतलब भैया, जहाँ जहाँ जौन चीज दिखाए, सब चीज दिखावा जाए। अबे जात है जाना, तो बना रहा वीडियो के साथ में, देख ला पूरा मंडली सब पीछे पीछे आवत हन। देखा, देखा भैया, सब लगाए लगाए बैठा है ना, बहुत ठंडे बस्ता में बैठा है, जाने। आधा पैसा तो टिकटवे में ले लेते हैं, तो आदमी खाए का अंदर, जाना। देखा तो सब दुकान खाली बा भैया चिड़ियाघर के अंदर, जाना। अब भैया, तोहे सबन के जनावर दिखाई, जनावर। कबई से हेरत हेरत एको जनावर नाय मिलेन। देख लो भैया। अरे, प्रणाम करत आटे। शुतुरमुर्ग देख ले, लखनऊ शुतुरमुर्ग। देखा भैया, ई का हो जानत है, मुँहे में जात है, मुँहे में। अब मराठी भौजी अब पहले मुँहे में चली गई। देख ले, देखा भैया, यही चिड़ियाघर है। ई चिड़ियाघर कम भाई साहब, तोसे बताओ तो स्टेशन ज्यादा दिखात ही। लखनऊ के चिड़ियाघर का मछली, या देख, देख ले, देख ले, जब बताया कमेंट कइ कि का का अच्छा लगत, का का ना अच्छा लगत। देख ले, मछरी देख ले, मछरी एकदम नन्ही नन्ही, लाल पियर नीला वाला भैया। ई इंग्लैंड, इटली, जर्मनी सबसे लिया लिया मिक्स कइ दे हैं भैया। सबसे बड़ी बड़ी मछरी देख ले, इतनी बड़ी मछरी बा, वहाँ से लेके यहाँ तक। देखा भैया, ई हौ जिराफ, देख ले यार जिराफ। भाई साहब, 80 रुपया में से 10 रुपया जिराफ का पैसा काट ले हो। यह देखा भाई, मुर्गा देख ले, लखनऊ चिड़ियाघर में भाई साहब मुर्गवन के पैसा लेते हैं। देखत है, मुर्गा दिखाए दिखाए। यार देखा, ई का है? सारस। सारस। आवाज आ रही थी जब ये देख ले भैया, ठोक के जगावत है। पैरवा सरवा कितना बड़ा बड़ा बाटे। हाँ? इतना इतना पैर बना दी गाड़ा का। इतना इतना खात होए। तब का? कितना खात होए? इतना इतना। मछली धरवा खाए खातिर। हाँ? उधर ना जाओ तो कुछ नहीं है। देखा भैया, ये आई गया है, कहाँ हो? कहाँ से कहाँ हो? देख ला गुला बगुला जवन देखे को देख ले भाई साहब। हाँ, इन्हन के झिल्ली में यार ठोरवा में। इन्हन देखा सरवा ठंडी में नहात हैं, यहाँ सरवा में इंसान अरे देखा, उन्हन के झिल्ली जवन बना उतना मुँह खुल सकेले, जितना झिल्ली है। नहात हैं कुल। देख ले भैया, देख ले पूरा। बतख भी है। एक तरफ देख ले, फ्री में देखावत है, फ्री में। मछली। लखनऊ में अउबे चिड़ियाघर ते देखा भैया शौचालय में, देखा सागर भगा जात हन। का भाई यार, देखा भैया फ्री ऑफ कॉस्ट, ई है तो बा जौन भाई साहब वही 80 रुपया में इहौ जुड़ जाए, जाना है, इहौ पैसा वही में जुड़ जाए। देखा था भैया, देखा यहाँ खड़ा होई के चौराहे पे मशवरा होता कि अब कौने कैती चली, जाना। वो हर कहाँ जात? उहर कहाँ जात हऊ? ए! हेलो। चलो। हेलो, चिड़ियाघर। टाइगर सोवत भैया, जाना के जाए खोद के जगावे ओके। हाँ। जाना देखा या, जूम करत है, देखा या। योगियो बाबा आ गए। या। ना, नकली है यार। ये देखा भैया, मगरमच्छ देख ले। ऐसी सो जाओ भैया। चला भैया, अब तोहे सबन क हम दिखाई शेर, जाने, लम्बा से गुर्राता सुनाता, इतना बड़ा जाला लागबो के बिना देखत है। ए, ए, लड़के। लड़के। चक्कर मारा था, चक्कर मारा था। ले, आ, आ, टॉमी। के? गुरु टॉमी बाटे हो। टॉमी? हाँ, हमरे गाँव में वैसे दो चार ठे टहरत हैं जितना। सही में ऐसे टहरत हैं हमरे गाँव में। तो चला भैया, आप सब देख लिहा पूरा लखनऊ का जू। कैसा लगा वीडियो, कमेंट कइके जरूर बतावा भैया। अब हम निकलत है, देखा यार एग्जिट गेट बा, जाना आप सबके घुमाए टहराए दिहा, पूरा दिखाए दिहा। बहुत ज़्यादा खास ना आइने, लेकिन भाई साहब कभऊ काल के लिए घूमे टहरे के लिए अच्छा बा है, जाना। तो प्यार आशीर्वाद बनाए रखे। Love you, love you.